भौजी, हाँ। भौरी लाल के संगरिया गन्नों में गई रही हो। हाँ। तो काव करियो? कुछू ना किहेन, हरामी गएन, दुइ बात बतुआने ने, चुपाई मार के चली आएन, बहुत मच्छर काटत हैं कुल। बुधई भैया। हाँ भैया। जब से अबकी हम बम्बई से आए हन, हाँ, हाँ। जब से अबही एक्को चक्कर अपने मलवा से हम बात नाहीं की हम। हाँ। हाँ, तो उतरो तनी भर लाओ बतिये कैली, देखी कवन पता चली आवे। लगाओ, देखा जाए तो। और तुहूँ हम्मे कचुआए हो, जब से हम आए हैं, जब से हमार पीछा नाहीं छोड़त हो, लदा लदा घूमा करत हो। तब का करी भैया, कबो कोनो लड़की हइये ना है। अब तू ही है जौन देखभाल करत हो, हर बार घूमा टहरा जात है साथ में। लाओ, अच्छा, तब बतुआई, बोले ना कुछ, खाली सुनते। ठीक, ठीक। हेलो, का हो जान, का करत हो? अरे, जब से आए, जब से फोनो नाहीं की हो एक्को चक्कर। अरे, कम से कम हाल चाल तो ले लिया करो। अरे, तो का दिना भर घर ही में रहत ही हुए? अरे, तोहार माई कहूँ हर बार जात वात नाहीं। ए बगिया में यहाँ आए ना अपने वाले अमवा वाले। अरे तो चली अउतू 10 मिनट का तीन टाइम निकाल के। अरे जान, अब इहे कुल करबो, इहे बाकी रह गया है। बहुत विश्वास किएन तोरे ऊपर, समझ लियो। आवत हूँ? हाँ, कौनो मिनट टाइम निकाल के तो चली अउतू। आओ ना, हम काल फिर चला जाब तब, तब ना मुलाकात हो पाई। ठीक है, आओ जान, आओ, हम तार इंतजार करते बहुत बेसब्री से। ठीक है, आओ। आवत ही का भैया? अरे, आवत ही भैया। अरे, बहुत प्यार से बतुआत रही हो। हाँ, अरे, हमार बहुत पुरान सेटिंग है। अच्छा। हाँ। हमें ना बतायो। हमरे छोट छोट रहन तब से है। हाँ। हाँ। चलो ठीक है, तब घुमाओ साइकिल, चला जाए। नाहीं, जाए नाहीं है। हाँ। यहीं रहबे अभी हम आधा एक घंटा। अच्छा। तुम्हें कहूँ जाए को तो जाओ, घूम टहर आओ। हमें तो कहूँ नहीं जाए के रहा। नाहीं तो तुम जाओ, घूम टहर आओ आधा एक घंटा कत्तिन। अच्छा, अच्छा। हाँ, हलो, आस्की वास्की ले लियो, खाए वाए लियो, हलो जाओ, घूम टहर आओ। हम आस्की वास्की नाहीं खाइत भैया, रखे रहा, घूम टहर, हाँ। हम तूर के आई। जाओ, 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 जाओ भैया, जाओ। काव बताई, ए दहिजरी के पूते के चक्कर मा ई कैसी कैसी हमें लुकाए घर द्वार छोड़ के आवे के पड़त है। बहुत परेशान होइ गए हैं हम, लेकिन अब का करी, मोहब्बत यक्के मिलस किहे हन, तब कैसे कैसे हम करी और मोहब्बत। दहिजरी के पूते के चक्कर मा खेतहरी खेतहरी हमें आवे के पड़त है, लेकिन हम का करी, अब मिली ना तो उहो बवाल है, 2, 4, 5 हजार दइ दियत है, तो वही करती हम परेशान हन। लेकिन अब का करी भैया, जाही के परी, लाओ जल्दी से मिल भेटाए ली, नहीं अब घरहूँ वाले फोन करिहैं, और गोबर धई के चली आएन दूसरे घरे। अब का करी हम, लाओ जल्दी से मिल ली अपने राजा से, और हम जाई अपने घरे, जल्दी जाई। लेकिन दहिजरी पूत से कहेन सुबेरे आज मिल लियो, दहिजरी पूत माना नाई। यार वार देख ली, केहू ताकत तो नाई है बहिनी, नहीं तो अब बेइज्जती होइ जाए हमार। सही आई नाई यार, कहाँ रह गई, इतना देर से खड़ा गोरी था। ओ हमार दोस्त हो गए रहा, पता नहीं कहाँ रह गए, वो नहीं आवा। कहाँ बे भौरी भैया, मलवा धान ना है इसका? नहीं आई यार भैया, आई, हमें धोखा नहीं दे सकत हूँ। 1 घंटा तो हो ही गवा। हाँ, तो आई कोनो काम में बाज हुई, या केहू कोनो निपटावत हुई, घर में कोनो बात भई हुई। अच्छा, अच्छा, अच्छा। ए, वह दे आई गई भैया, वह दे आवत ही, वह दे, देखेउ? यतना व्याकुल भय है, अंगुरी से बतावत हो, संघरिया के का लाए है, कौने लत्तक दादा? भौजी तो एकदम परी लागत ही नो भौरी भैया, कहाँ से इनका फांसे हो? अरे तू नजरिया दे, सार आयो साथे खड़ा रहो चुपाई मार के। अच्छा। अरे तो इनके कौनो बहिनी वहिनी होई? अब्बे बताई, कहाँ रह गए रहे? अरे अब कौनो मेर तो लुकाए लुकाए के आए ना है हम। अरे हम 1 घंटा से तार इंतजार करी थे। अरे अब तू कहाँ रह गए? का करी? महतारी रही, भौजाई रही, कौनो मेर दूसरे घरे गोबर भर के लाए धई के तब आए ना हम, बहिरे के बहाना। हम तुहैं कत्तिन कुल दुनिया छोड़ दियन। ये तो हम तुहैं करती छोड़ के मिले आए, जल्दी चलो भाई, हमें जाए के घरे। चलो। ये हमार दोस्त हुए। हाँ, तब इन्हें का करे लाए? अरे, हमरे साथे रहा थे 24 घंटा। हाँ। तब का करी? हाँ, तो ठीक है, यहीं खड़ियाई दियो। इन्हें 5-10 मिनट यहीं खड़ा कइ दी थे, और थोड़े काम है। अरे, कौनो बहिन वहिन है? नाही भैया, सबके शादी ब्याह ए भौरी भैया, सुनो, 5-10 मिनट तू यहीं रुको। हाँ, ठीक। बस हम गएन, दुइ बात करे के है इनसे। जल्दी चलो, हमें बतुआई ली। हाँ। हमें काल बम्बई जाए के है, ठीक, तो थोड़े बात इनसे करे के, हम कही के बस आई। हाँ, ठीक है? चलो, तनी भर जल्दी चलो। चलो, जल्दी चलो। चलो, जल्दी। चलो नहीं, आवत होइहैं अब तो। हरामी कहाँ गन्नवा में ले जाबे दहिजरी पुतवा? अरे, 2 सेकंड का काम ना है, तो वहाँ डेरात ही हो। वहाँ अंदर में लेके जात हो, भाई, वो दुनिया भर के बोला है। उ सार कतना टाइम लगाई हो, 1 घंटा होइ गए, अब बैठे बैठे हम कचाए गए, साइकिलियो हमार गिर गवा। अकेले गए हैं, हमहू नहीं लेके गवा सार। आवे जो तो बतावे का। उठो। चलो हरमियऊ, दहिजरी पुतऊ, अब हम ना आए तुमसे मिले, नहीं कहियो पकड़ी जा तो काड़ी उजाब अपने घर हूँ, तुम्हें तो आवे के नाहीं है। बहुत गर्मी अब नाहीं होइ पाई, अब फोन ना लगायो तू हमरे लगे। अरे तो भौरी कपड़ा उपड़ा निकारे हो? का करी यार, बहुत गर्मी रहा उठे ना भैया, मच्छर इतना लागत है, बेनवे ना रहा था हमके, यहीं से हाका करी। अच्छा, तो वह मच्छर कटवावे गए रहे कि बात करे गए रहे? अरे बतिया किहन भैया। अच्छा। चलो उठाओ साइकिल, आप चला जाए घरे। नहीं, अब हम जाब भौजी से बात करे। नहीं, ऐसा ना करो बड़े भैया। नहीं तो हम गऊ कही दिया भाई। अरे बाप। कही दिया गऊ भरे बाप, हल्ला कही दिया। दहिजरी पुतऊ, ये नहु तो मिली, तुहू तो मिली। हाँ भौजी, मिले के पड़ी, अब गऊ भरे हल्ला करे। अब तो दोनों जने के बात जाए को सही आई है। अब केस करा जाए? अब केस का करा जाए? समझ लियो इन्हें ले जाए के। तब फिर हमसे तुम मिलवाई। ना, हम समझ वमझ नाहीं पाए, रहाई दियो, तो कहियो दूसरे दिन। तो तू का चाहती, पूरे गौवा में यहाँ सब दोनों ने बात जावा ना, तू समझा लियो अपने दोस्त का, कहियो दूसरे दिन, आज हम जाई थे, हमरे घर वाले हियरत होइहैं भैया। 2 मिनट, खाली 2 मिनट। नहीं, नहीं, खाली 2 मिनट का काम है। नहीं, जाई दियो। अरे मान जाओ, 2 मिनट नहीं, खाली। जाई दियो। 10,000 तुम्हें हम रखा है, जो कमवत आहार रहा, हाँ। मंगलसूत्र जो गिरो रखे ही, हाँ। 10,000 हम भेज दिए अकाउंट में, जाए काल छोड़ाई लियो, ठीक है? हाँ। लेकिन देख लियो के जो खाली बतवावे करी है। हाँ, खाली बात करे के, हाँ, बस। ठीक है, भेजो, खाली बात करे, ठीक है? ठीक है, अब हम यहीं बैठा है और जल्दी आओ। जल्दी भेजो। भौजी, हाँ। भौरी लाल के संगरिया गन्नो में गई रही हो, हाँ। तो काव करी हो? कुछ ना किया ने, हरामी गए ने, दुइ बात बतवाने ने, चुपाई मार के चली आए ने, बहुत मच्छर काटत है कुल। अच्छा। हाँ। अच्छा, अच्छा, चलो। हाँ। चलो, हमहू से दुइ बात बतवाई लियो। ठीक है, कौनो बात ना है, बतवाई लियो। गबोधर। का हो गिरधारी? अरे, हम उनके निरहू बगियो में यार देखे थे 2 दिन से, दुइ लड़के आवत है, खड़ा रहते, चला जात है। अच्छा, तू देखे भाई? तब यार। अरे, हम तो 4 दिन से देखे थे, आवत है, 1 घंटा रहत है, पता नहीं काव काव करत है, हमें पता ही नहीं समझ लागत है। चला जात है? हाँ। तो यतना ही टाइमिया है उनके कुल के आवत। हाँ, यही टाइम में तो आवत है कुल। तो चलो आज देखा जाए, हाँ। वो अगर जो भेटाए जाए, हाँ। तो धई के खूब कूटा जाए। कूटा जाए कि वे लथियर लथियर मारा जाए उनके? पहले पूछा जाए, अगर जो ना सही से बतावत, हाँ। तब धई के कूटा जाए। तब का? चलो तब। चलो देखा जाए सारे का करत है। ए, वह दे सार बैठा है, देखो, आज तो अकेला ही आवा। अकेले आ, चलो पकड़ लियो, हमरे दुइ जने हैं। चलो, चलो। चलो, मिला। दुइ मिला कवन आवत है भैया, आज कुछ गड़बड़ है लागत है। अरे, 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 कहाँ भागत हो? कहाँ भैया, कहाँ? भागत ना रे भैया। हाँ। हाँ भैया। आज 1 हफ्ता से तुहैं ताड़ित है और रोज तू साइकिल से आवत हो। नहीं भैया, हम रोज तो दुइ जने रहत रहे, आज एक मिला कहाँ? भैया, हम आज आए हैं खाली भैया। आज आए हो? हाँ भैया। और 4 दिन से के आवत रहा? हे भैया, तोरे सबको पता है? रोज आवत हो और तुहू रहत हो बीच में। तोरे जाना तो भैया। अरे रोज जाना तो आवा जात ए भैया, हमार गलती ना है भैया। तब केकर गलती है? तो आज तू अकेले आए हो, ऐसी नखड़ा ना बनाओ हमसे, ठीक है? नखड़ा बनाए। नखड़ा ना बनाओ। नहीं भैया, ए भैया, वो कुल काम ना चले रोएगा। भैया, तू हो गए, हम ना आए भैया। अच्छा, तू तो, अच्छा, एक मिला कहाँ, ये बताओ। कहाँ गए? हम बताई दे भैया, हम जाए दियो भैया। हाँ, हाँ, बताइबो। ए भैया, वही गन्नो में यहाँ है भैया। वही गन्नो में है? हाँ भैया, वही गन्नो में है भैया। चला जा भैया, हम जाए दो भैया। चलो। ए भैया, हम जाए दो भैया। चलो ना। ए भैया, हम जाए दो। ए भैया, हम जाए दो भैया, हम अरे सारे कवन मेल पकड़े रे, छोड़ा चला गए रे। अपना पकड़े रे, छोड़ दियो, हमें का पता। अच्छा ठीक है, उ चला गए तो चला गए, साइकिलिया आया खड़ी ही, और एक मिला कहा तो गन्नवा में है ना, तो चल गन्नवा में देख लिया जाए, अगर गन्नवा में ना हुई तो एक साइकिलिया हमरे लिया जावा जाए। तब का बढ़िया तो रही, चलो गिरा दे। का हो? ये हुआ का? चला वो आज बगैर पाई गए ना, तो धइ के चाप दिए अब। चापे का था, मिसिल दिया, मसल बहुत दिन से हाथ में मूर्छा पकड़े है, आज छोड़ा दिया जाए। अरे, ए, देख, सार के, ए, दिया, या, पकड़ ले, पकड़ ले, हाँ, पकड़ ले, पकड़, पकड़, पकड़। ए, भाग गई हो। भाग गई। हाँ। जा सारे, तुम्हें जौन काम दी थे, जौन निकल जाता है, निकल, टेंशन ना लियो। एक मिनट चापे हन। बहुत हार्ड रही। उठ रे, उठ, उठ। अरे हम नाहीं हुए भैया। काम नाहीं हुआ। आज अरे नहीं, के हम नाहीं। चुप सारे, चुप, चुप, चुप। अरे वाह, भौरिया का, अरे मैं बजाएंगे वाह। अरे चुप सारे, चुप, चुप, चुप। चुप, चुप। बिला मारे ही नाहीं सही। आज एक हफ्ता से तारीख है। हाँ। अब सार लोग दुई जने आवत हो। ये बगिया में पता नहीं कौन चीज गाड़ा है। आज देख के चला जात हो। अब आज तो चाप दिया ना है। भौरिया का। भौरिया, भौरिया। आज चलो इन्हें सार का बलभर काटा जाए तो। भौरिया का हुआ? अच्छा, पकड़ के लेके आओ। आओ, वैसे तो बताई। रुक, रुक, रुक। भैया। एक बात बताओ थे हमें। हाँ। ते रोज रोज यहाँ का करे आवत है, बताओ? अरे हम ना आए भैया, भाई भौरिया सार हमें लेके आवत है। का रे, का रे? कि हमरे गाँव में ये छिनरीपन करबे, हाँ? अरे हम ना आवे भैया। सारे लेके आ गए बगिया में ये छिनरीपन करबे। अरे मजनू, कंट्रोल, कंट्रोल। अच्छा एक बात बताओ, कौनो तो जुगाड़ उगाड़ रहा का? हमार जुगाड़ कौनो ना रहा भैया, वो भौरिया सारे साइकिलिया बैठा रहा बगिया मा, वो आए हमें बुला के लेके आए रहा अपना मिले खातिर। तब सारे तो चपकाता ही रहे, तब वो का कहा थे? अरे हम दू ठो बात बतवावे गए। बात बतवाए गए रहे हो? हाँ। तो आज रोज रोज के बात आज ही बतवा के हमरे निकाल दिया। चुप, अगर मार सारे। अरे मार, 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 मार। आज तो कौनो मेर भाग गए हैं, आय? हाँ। लेकिन आज से नाहीं आई है अब। बहुत इनके होई गए रहा। ये सार लोग वो छिनरई करे आवत रहे हमरे बगिया मा। हमरे गाँव में ही आवत रहे, देखे? ये सारे बगिया हमरे पटीदार के हुए। गाँव, गाँव पेले ही बिचवा। तो का भाई, गाँव तो हमार हुए। अरे तो हमारे पटीदार के बगिया तो हमार नाहीं हुए रे। अच्छा, हाँ, तहार होता। बताओ, निखिल, एक बात हमरे नाहीं समझ में आवत है। का? ई सार कौने मेहरारू से चपका रहा रे? लेकिन मेहरारू बहुत सुंदर रही। सार रह के तुम्हें भेजे रही कि जाओ का पकड़ के खोलो, देखो कौन हुआ है। पकड़ ही नहीं पाई, हम मार दी टमाटर, अरे सार यार, तो मुंह मारो। मछरी छटकती ऐसे ऐसे, तब कहाँ हम पकड़ ली यार? अच्छा ठीक है, अब आज के बाद ना आई है। और साइकिलिया छोड़ के भाग, चल साइकिलिया लेके घरे हमरे। जब समुंदर में कूद गई रहा, तब कहाँ पकड़ मिली? अब चलो साइकिलिया लेके बेच दिया जाए, हाँ। और आधा आधा पैसा ले लिया जाए। तब का? आओ। आधा हम लेबे। हाँ, तो बहुत बढ़िया साइकिल है रे। हाँ। चल, दुइ चार बार चलाओ जी, ओकरे बाद बेचा जाई। चलाओ जी। ठीक है, हाँ, चल, चल, चल। चल। अरे, देखो आराम से। ई सब गवाही नहीं पड़ा था रे। चल, पैदल लेके चले परी, चल।